पियावा जाए। ए साढ़ू, ऐस करा, तू भैया हमरे घरे चला जा, ठीक है ना? सढ़ुआइन, चलबू ना फिर? हम कतौ ना। कहाँ जइहैं वो? आई हमरे घरे, भाग जाइए से आए बाटा। का रे, ई बताओ। हाँ? काल सुने तोहरे गाँव में बारात आए रहे। उ तो आई रही। सारे इतना मारपीट होइ गए, काहे मारपीट भरे? उ जवन कचौड़िए कम पाई गई ने। सारे झूठ बोलत है, हाँ? हाँ? तोहरे मौसी वाला गनवा लगाए दे रहा ना, सैया लहंगा उठाए के दाना ढंड मारेला, सैया लहंगा, सारे। इतना जम के मारपीट भवा, और सुने जौन है दुल्हा भाग गवा दुल्हनी छोड़ के। और का? हाँ, और दुल्हन भाग गए दूसरे के लेके। और का? और का, सारे? तू आ। क्या हो? याद के एकदम तोरे खटीवा में। क्या भैया? अरे चिन्हा नाहीं का हो बे? अरे साढ़ू, तू तो यार चिन्हाता ही नहीं है जब से शहर चला गया। अरे यार, ये कैसा चेहरा होइ गए? हाँ, जैसे मुर्गे की टांग। अरे यार, तू तारीफ करता है, बेइज्जती करता है? अरे यार, शहर आज 5 साल बाद लौटा है तो का हिस्ट पुष्ट रहे के चाही मोटाई के, नहीं भा है जैसे हारे नहीं पावत रहा। बैठे के न पूछबा? अरे बैठे बैठे पूछत है यार। आए के हमरे मंदोदरी इसका हूँ, हाँ। हमरे साढ़ू आए बाटेन। बढ़िया बढ़िया खाना बनाओ, जा, ठीक है। जल्दी जा। और साढ़ू बाटा भले? हाँ। और का हाल बाटे? बढ़िया। सढ़ुआइन कैसे आइन? जब तू ड्यूटी पर रहत रहा ना, तो सढ़ुआइन से रोज हम बतियाई, रोज हम बतियाई। तू? अरे बतियात रहे। अच्छा, हम कुछ गलत सोचत रहे। अरे यार, हाल चाल लेब गलत है का? जा यार साढ़ू, तू 5 साल बाद मिला तो तू ऐसन बात करत बाटे। और कौन काम करता है तू? अरे कौन काम करते हैं बाटी, ये घरे खेती बाड़ी संभारे बाटी। हाँ, अब मंदोदरी संभारे बाटी, और का करे? मंदोदरी बतावत ही बहुत जुआ उआ खेलत, तू फोन करके हमको बतावत रहे। के जुआ खेलत? हम तोका जुआरी शराबी लागत है? और का, मंदोदरी रोज हमसे बतलात है। का बा? अरे मंदोदरी रोज बतियात है तोसे? और का? साढ़ू शांत रहा। सढ़ुआइन न जानी केसे बियाह कैले। ए, काऊ कहा, काऊ कहा, खाना बनावे के? अरे साढ़ू आई यहाँ 5 साल बाद, खाना ना बनबू त का आज बनबू का? गरम मसाला खतम बाटे। गरम मसाला खतम बा? अबे तो परवे त ले आ रहे 1 किलो गरम मसाला। कहाँ 1 किलो ले आ रहा? अरे 1 पाव ले आ रहा। अरे वही जवन लाए रहे, का होई कुल खा ले गयो का मसलवा? खतम होई गई। अरे सढ़ुआइन केस काहे बोलता तू? वो मसाला खा ले जइहैं। अरे यार, रोज रोज तेल मसाला ले आओ, रोज रोज तेल मसाला घटा रहा था, का हो जात कुल? इसे हम कुल पीत का? और खात ना या खाना, सढ़ुआइन इतना मेहनत से चूल्हा पे खाना बनावत हैं, मतलब तू सढ़ुआइन बिगड़बा? सढ़ुआइन चिंता जिन करा, तोहरे बिना फरारी साइकिल लेके आए, अब की बैठ चला हम तू। का कहा? इनका शहर लिया जाब। साढ़ू यहाँ, साढ़ू के ना रहा, एका जान ला। ई अपन घर जिन समझा, आ इनका अपन मेहरारू जिन समझा, बताए थे। तू साढ़ू है, साढ़ू के नहीं रहा। का कहा तू? का कहा? तू? होश में रहा साढ़ू भाई। तू होश में रहा। और लो बताई तही, 1 रुपये कमाए के नहीं, घूमत रहा दिन भर। हाँ, नहीं, इसे तू हमारे घर चलावत बाटे। और का, मंदोदरी पूछा? का मंदोदरी, तू इनसे बतलात रहो का? नहीं तो, हमरे पास फोन बा। पड़ोसी के मोबाइल लेके। आ देखे तो डेली पड़ोसी के पहुंची रहा तू। हे बहनी, हे दे दे, हे बहनी, हाउ दे दे। एक नाम बजा तू बतलाई। अरे मंदोदरी खुल के बोला कि तोरे भी साइकिल लेके आए, बैठ चला हम। ए साढ़ू, जबान संभाल के बात करा। रिश्तेदार है तो रिश्तेदार के नहीं रहा। अरे जाए खाना पीना बनवा रहा के खिया के भगावा ऐसा भाई यार, बहुत दिन हो गए खाना पीना खाए। हाँ, बहुत दिन। सढ़ुआइन के। बहुत दिन खाना पीना। मसाला ना आई बाटे। अरे देखा रच के पानी सानी उबाल के बनाए तू, ऐसे साढ़ू का तो निशान पानी के दे देते बोले। अरे साढ़ू, तुमका पानी पिए हुआ निशान? जब तू रोबात है, आ साढ़ू सरहा समझते ही नहीं है, रख चार पैसा कमाए लागा। का पी हुआ, का ही का जाना हम? शांत रहा। तेल मसाला कब खतम है, बताओ नहीं पाओ हमका। अरे आज ही खतम भाई। ये आज ही खतम, बता नहीं सकू हमका, हम लाने दे सुबेरन, हम जाते हैं दुकान पर से लावे। ठीक है ना? जा। हम जाते हैं। आवा सढ़ुआइन बैठा। जा बैठा। अरे, ए, ए, साढ़ू, हमरे जात देर ना भवा, तू सढ़ुआइन के अपने बगल बैठावत है? अरे बैठावत रहे, हम साइकिल ही बैठी। आ तू बगले बैठत बाटू इनके? अरे जा घरे महाराज के जाना, खाना पीना तैयारी करा, हम जाते हैं मसाला लेके आओ दुकान पर। ठीक है। ठीक है। और काका जयराम, जयराम। पूरा मसाला घरे खतम होइ रहा और तेल खतम होइ रहा। हम उधार न देब कुछ, पहिले के उधार ना दे, आज का दे? हम तोहार पैसा लेके भाग जाब का? अब का पता भाग जाबे कि नहीं, अब ले ना दे तब का भरोसा कर? अरे भरोसा करे काका, हुआँ साढ़ू आई है, आज 5 साल बाद ना देबा तो हमार बड़ी बेइज्जती हो जाए। नहीं, हम ना देब उधार। अरे दे दे काका, काहे किस कहा था? नहीं, उधार ना दे। सढ़ुआ में चार गारी हमका तो यहीं बतावा जरा, कितनी बेइज्जती होए। गारी दे, कुछ दे, उधार ना दे, पहले न उधार बा तब का। अरे कितना उधार बाटे? का जानो 2-4 लाख हो गया का? अच्छा का कहे का? अब की जाइते, पिछली बार आप पूरा उधार चुका दे। नाहीं, ना देब हम अब क्यों? जब पहले के ना दे, कौन भरोसा करे देबे? अरे दे द्या। चला, अरे, चला, भाग जा, अरे, चला। दे अपना अरे काका, अरे। रावण फावण अरे। अपने घर, चला। अरे लग दे दे काका। नाहीं, ना देब। ऐसे करवा तुम्हारी बड़ी बेइज्जती हो जाए। बेइज्जती होई, कुछ होई, हम देब ना उधार। अब हम मंदोदरी झाड़ू से मरी, चार गारी हमका सुनाई। चार गारी देखे कि हम अपन पैसे देखे। इतनी देर हुई कि साढ़ू साहब कहाँ रह गए? अभी तक आए नहीं क्या? अरे कहाँ आए सड़ुआइन, बैठा सड़ुआइन, बैठा सड़ुआइन, बैठा, कहाँ जात हो, बैठा। अरे भाई, आइए बिगड़िए। अरे आइए का हो बाबा, डरात ना ही साढ़ू साहब का हम। तू फिर आई बैठ गयो हियाँ बगले? ई तो भाई गए रे पूछे। पूछे जा रहे हो? अरे। गरम मसाला ना। कहाँ से देई? आ कितना उधार के है बाटू दुकान में गरम मसाला का? जब गए तेल मसाला मांगे तो कहा था, "ये जो 600 रुपया उधार होइगे बाटे।" हम एक ही दाई दुकान से उधार ला रहे, तू कहाँ उधार लेके चली आओ दुकान से? वो हमको बताओ तो नहीं तू। साढ़ू साहब जब कमाबा धमाबा ना तो कहाँ से पैसा आए और बतावा? अरे यार, इतना उधार होइगे बाटे, बतावा कहाँ से? अब तो मसाला दुकानदार मना कइ देहन। इतना साढ़ू भाई हमारे अमीर है ना, अब आज तो का देखा 5000 रुपये कप से निकाल दे। हाँ, सड़ुआइन। हाँ, हाँ, इतना मेरे तोहरे साथे रहा। हाँ, ई भी नहीं तो आई लिया जाए भी ना। तोरे साथे रही बर्बाद हो जाएंगी सड़ुआइन। अरे घर में तेल मसाला खत्म बाटे, और तू आए के खिल्ली उड़ावत बाटे हमारे सबका। इनको 5000 दे दे जाई। हाँ, सड़ुआइन देबे, तू हमरे साथे चला, इनका 5-10 हजार देबे। पहले इनका दे पैसो जाई, गरम मसाला वाला ये अबे लेत नाई बाटी सड़ुआइन। अरे भिखारी खुद हर कहाँ से ले रहे हैं? अरे साढ़ू साहब, ऑनलाइन के जमाना चलता है, तोका का पता बे? वही ऑनलाइन के जमाना चलता है। खेती बाड़ी करे है, का पता तोका? अरे ये तो बिना बताए के इतना उधार ले लीन वहाँ, तो कहाँ से दे दुकानदार? दुकानदार हमको ठेठ साला भगाए दे। मैं ऐसे चाहबे करी। तब का? ला खाना खावा बड़का मुँह बनाए के। अरे हम खाए ले बनतई। तब का आया हमरे यहाँ? तोरे की ना आई, सड़ुआइन की आई हम। अच्छा, सड़ुआइन घर आए, सड़ुआइन बनवा रहे ना। और का, सड़ुआइन दहेज में बहुत मिला रहा सामान। के दे रहा दहेज में? गाड़ी मिली रही, बेच द्या। गाड़ी के सार दे रहा जौन है, जुहा ना, सार साइकिल तक ना दे, एक टूटे हुए साइकिल ना दे, बात करते बात है। जा, एक गिलास पानी लेके पियावा जाए। ए साढ़ू, ऐस करा, तू भैया हमरे घरे चला जा, ठीक है ना? सड़ुआइन चलबू ना फिर? हम कहता हूँ ना। कहाँ जाई है वो? आई है हमरे घरे, भाग जाइए से आए बाटा। बेइज्जती का एक भेजा था। हाँ, भाग जाइए से। अउबा हमरे की है तू। हाँ, का हुआ, का हुआ? बेइज्जती हमारे साथ करता ना जानत बाटा। चला ठीक है। भागा, भागा हमारे घर से। भाग जा। और दोबारा कब हुआ आया ना यार? मैंने फालतू भगाई दिया। वो काहे ना भगाई, काहे ना भगाई? वो तो साढ़ू रहन, हर महीने 5-10 हजार मांगत रहे, दे देते रहन। करे ते बिना बताए भीख मांगत रहे साढ़ू से? नाही, तो कैसे टाटी टाटी चपता तू? अच्छा, आई तो हम आज जाने। अब तो चुप्पे चुप्पे बतलात रहू, अब मांगत रहू, हाथ फैलावत रहू। पूरा अपने घरे आवन ते बताए ते। काहे ना आवे देबे? पैसा ना आवे देबे, पैसा ना आवे देबे अपने घरे। जौन एक एक दू दू साल बैठ खाता है ना, साढ़ून के वजह से तू। अच्छा, साढ़ू चलावत है हमार घर दुआर और ना? तो पैसे भेजत रहन हर महीने 10-10, 20-20 हजार। अच्छा, तो साढ़ू लगे चली गई हो तू, का हियाँ बाटू पर? बात का जाए कौन चली जा, समझे? हाँ, भाग जाइए, भाग जा। करत बाटू। बड़का साढ़ू नहीं पोरा जौन है, घर चलावत है। तो उन भेजत रहन पैसा। हाँ, साढ़ू नहीं पोरा, खुद मरत है खाए भी जा। मारा, मर जा, ऊपर पड़ जा तू। हम जात है, जा। हाँ, जा, भाग जा। साढ़ू से रिश्ता नवई जोड़ाई तभी ठीक बाटे। हाय दोस्तों, मेरे झड़का फड़का टीम की तरफ से आप लोगों को नमस्कार। तो भैया लोग, अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को प्लीज लाइक करें। भैया जे नया होया वो सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया और भैया शेयर जरूर करा। भैया बड़ी मेहनत करते हैं हम सब भैया।